जात बाटू? दुपहरिया भय बाटे, घाम इतना बढ़िया निकरा बाटे, घमौनी करतू, थोड़े तो बोल बतुआ लिया जाता है, काहे उठ के जात बाटू ऐसन यार? अरे नाई सखी, ऐसन बात नाई बाटे, हमरो जियरा कहत है कि घमवा महिया बैठी थोड़े के, देहिया के हमरे थोड़ा घाम लागे, कुरकुर हो देहिया हमरो, लेकिन का बताई, हमार बिटिया आवत बाटे आज घरा से ना अपने, तो चली मोटकी से ललकी से कह दी कुछ बनाए बनाए लिए, तो ना आवे हमार बच्चा नीक नीक खाए, खुश होई जाए थोड़े के। हाँ? तो भैया बाबू बहिनी, अगर ई वीडियो आप लोग का अच्छा लगत होई तो वीडियो में आगे तक बना रहा जाए और चैनल का सब्सक्राइब कर दिया जाए। आपे लोग के प्यार और सपोर्ट का जरूरत है और बेल आइकन के प्रेस करके कमेंट जरूर करा जाए। तो आगे वीडियो में बना रहा जाए और देखा जाए, बहुत मजा आवे वाला है। लेकिन बच्ची, तोहरे घरा तो सुनी था, हम देखी था कि तोहरे ई ननद भौजाई महिया तनिको भर पटरी नाई रहत है। तोहर बिटिया आई तो का पटरी खाई तोहरे पतोहियन महिया, तोहरे बिटियन महिया? अरे का कही सखी, वह किस्मतिये ले तो रोइत बाटे। पता नाई कान कहाँ कुलच्छनिन रही कि हमरे सिर पे आए के लपटी आई गई रहा। इतना चक्कर देखे गए नी, लेकिन तबो ई ढंग के लड़की अपने बेटवा खाती हम नाई खोज पाएन बाटे। का बताई तुमसे, का कही हम, दिनों रात ही रोते बीतत है हमार। देखो सखी, अब किस्मतिया का दोष ना दियो। जब अपने बेटउआ के बियाहवा अपने पसंद से करायो रहा, अपना जोर जबरदस्ती लगाए करायो रहा, तो काहे अब किस्मतिया का दोष दियत हो? सीधे सीधे कहो ना कि हमार गलती रहा, जौन कि अपने बेटवा का शादी हम ऐसा ऐसा जगह कराए दिहन बाटे, हाँ? अरे तो का करी बहिनी, अब शादी बियाह कौनो ई कोहारे के घर के बर्तन थोड़ी ना हुए कि लेके आयो, पटक दियो, फूट गयो का हटाए दियो। अरे शादी बियाह जिंदगी जिंदगी भर के लिए होत है। अब गलती होई गई तो का ओका बदल सकित बाटे हम? कौनो न कौनो में से तो कटही के पड़ी सथवा। यही के नाते बच्ची, यही के नाते बहिनी, हमसे केहू राय सलाह लिया था ना, तो हम सीधे कही थे, शादी कराओ, लड़का लड़की के पसंद से कराओ। जहाँ लड़की पसंद करे, जहाँ लड़का पसंद करे, वहीं बियाह कराए दियो। आपन मन और आपन दिमाग नाई लगावे के चाही, जोर जबरदस्ती नाई करे के चाही। नाई जानत हो, लास्ट में उहे होत है, कुछ ऊंच नीच होई तो बस करो, महतारी बाप लेके गई ढकेल दीन, ये कहे ले रहत है और हमरे सब काव करे जात है, हमरे सब तो यह बोल दे दई, का करबू बच्ची बहिनी, किस्मती एक दोष रहा, किस्मती हम लिखा रहा। अरे तो का करी बहिनी, अब जवन भय तवन बनाए तो सकित नाई है, लेकिन ये का बताओ हम्मे, अगर जब ऐसे कहूँ यहर वहर शादी कराए दे, गाँव समाज वाले काव कहिहैं, नात बात काव कहिहैं, भाई पटीदार काव कहिहैं कि सारी यस गिर गए रहा, गए कहूँ ऐसे बियाह कराए दी से। अरे ए सखी, गाँव समाज और भाई पटीदार के बारे में किए सोचत है? एका बताओ हम्मे, चार दिन चार मेर के बात करिहैं लोग, ओकरे बाद ही दूसरे तीसरे दिन पांचवें दिन सब भुलाई जात है, केउ ना याद रखत है। अरे लड़के बच्चे खुश रहिहैं ना, तो हमरन सबके उमरिया ही नीके नीके बीती। एका जाने रहो, लड़कन बच्चन दुखी रहिहैं, तो मारे टेंशन के दिमाग में भट्ठा रही, तो उमरिया ऐसे रोवत गावत बीत जाई, कुछ नहीं होई। समझियो, चार आदमी के देख कहिया ऐसन मेर ना करे कि लड़कन बच्चन के जिंदगी बर्बाद हो जाए। देखो सखी, चाहे तोहे नीक लागे चाहे बेकार लागे, गलतिया खाली तोहरे पतोहिए के नाई है, गलतिया तोहरे बेटउओ का है, तोहरो है। तुहू रही दहेज के लालची, लइके चली आयु, ना देखियो ऊपर ना देखियो नीचे, ना सुनी बोली ना सुनी भाषा, बस लइके चली आयु खाली खाल दहेज के चक्कर में हियाँ। तो अब इतना करो, जब तक बाटी तब तक अपने कब्जा में रख के चलो, सबका ना अपने कब्जा में रखो, केहू का यहर वहर बैलेंस ना होए दियो। नाई नाई सखी, तोहरो बतिया कहबवा ठीके बाटे, हमहू दहेज के लोभी रहन, लइके चली आयन आपन जवन मिला तवन अपने बेटवा खत्ती उठाए कहिया। अब भोगित तो बाटे हम ना, अब उहो, अब जब इतना कुल्ले दहेज लइके आए बाटी, तो हमार सुनी का हमरे बेटवा के सुनी? इतना कुल्ले दहेज दिहे बाटी तू, गलत हमहू रहन बहिनी, जवन इतना कुल्ले दहेज के चक्कर में आई, हम आपन बेटवा के जिंदगी नाश कर दिहन। देखो बहिनी, झगड़ा झंझट करे कौनो मतलब है नाई, जब तक बाटी तब तक अच्छे से ना घर परिवार चलाओ, समझाए बुझाए कहिया, जान पाई बाटे। झगड़ा करबू, बवाल करबू, भाई पटीदार खड़ा होइके मजाक लीहैं, मजा उड़इहैं, यह करिहैं। काश तहार बेटउआ अपने मन से शादी कर लिए होत कौनो मेर से ही, चार जने चार मेर के बात बोलतीन चार दिन, ओकरे बाद भूल जातीन, और आज अच्छे से ना सब हंसी खुशी रहत होते हो, जान पायो है। तो यही नाते कही थे, बेटवा बेटिया के शादी उनके मनपसंद से कराओ, ना कि आपन हुकूमत चलाए कहिया। अच्छा तो ठीक बा बहिनी, चलित बाटेन हमहू, बिटिया हमार पहुँचही वाली होई घरा, चली कह दी मोटकी से ना कुछ चाय पानी बनाए कहिया रख दिए, नहीं तो इहाँ अब्बा हमार बिटिया हमार गवहिया काव कहिए कि है मेरन के घर परिवार बाटे, दुनिया भर के तुरंते बिटिया हमार ताना बोली सुनावे लागत ही, जनते ही। नहीं नहीं सखी, जाओ जाओ आराम से जाओ और बहलाए फुसलाए कौनो काम कराए लियो, झगड़ा झंझट बवाल ना करें बाझो, ठीक बाटे? ना जानते हो आरी पड़ोसी खाली खाल मजे लिए के चक्कर में रहत है, दिवाली तरह कान लगाए बैठा रहत है कि कब गौवा वाले पटीदार वाले झगड़ा करे और कब हम मजा लिए इनके। हमरो कहनवा न माने बलम आवारा निकरी गए, हमरो कहनवा न माने बलम आवारा निकरी गए। खेती किसानी उनके मनवा न भावे, खेती किसानी उनके मनवा न भावे। घूमे गली गली गलियारा बलम आवारा निकरी गए, घूमे गली गलियारा बलम आवारा निकरी गए। हाँ? अरे हाँ जिज्जी, तोहरो कहनवा ठीके बाटे, न कौनो काम करे का, न कौनो धंधा, न शहर जाए कमाए के, न बाहर जाए कमाए के, बस खाली खाली यह गली वह गली घूमे के कह दियो, दुनिया भर का ई। पूछिन कि का लड़िकवा तोका पसंद बा कि नाहीं पसंद बा। जबरदस्ती लाइके कराइ दीन हमार बियाह शादी। अब भोगे के तो हम्मे बा जिंदगी भर ना, उन्हें लोग के का करे के बाटे? वही लोग तो बियाह के पठाइ दीन, सर के भार खतम बा ना वही लोग के तो। हो देखा जिज्जी, बूढ़ा आइ गई बाटे, देखा तनी तो ना, कवन दुख परेशानी बाटे, बित्ता भर के मुँह बना के आवत बाटी। अरे का है अम्मा, का है बुढ़ौतिया में यहाँ काहे एमेर के मुँह बनाए बाटी हो? अरे कुछ पिरात उरात हो तो बताओ, जाए कहीं आपन डॉक्टर के दवाई ववाई ले लियो। अरे ए मोटकी, हमार कुछ पिरात उरात नाई बाटे। का बताई, तोर नंदिया आवत बाटे, हमार बिटियावा, ये इतना दिन बाद इन अपन घर से नैहरे आवत बा, तो कुछ उहे कहत रहन बनाए बनाए देती, हमार बिटियावा आवती, नीक नीक खात वाती, तो उहो थोड़े खुश होइ जाते। हाँ? अरे ए बूढ़ा, तहार बिटियावा अपने घरा नीक नीक नाई खात का? जौन नैहरा में आके नीक नीक खाई हू, एका बताओ हम्मे, और नौकर नाई पाल के रखे बाटे तू, कि जौन हुकुम फरमाइबू तू जाए कहीं हम ओका कई डारब, जान पायू है? अरे 4-4 लाख 10 लाख रुपया दहेज लिहे बाटू दादा से हमरे, एका करावे खत्ती का? हम घर के काम काज ना कर पाइब। तोहर गर्ज कहे करो, तोहर गर्ज कहे ना करो, तोहर जरा कहे बनाओ और तोहर जरा कहे ना बनाओ। मना कहे अपने बिटिया खवाओ नीक नीक, ना वैसन नून रोटी खवाओ, हमसे नाई मतलब बाटे, जान पायू है? अरे हाँ जिज्जी, सही कहा थे, ठीक है कहत बाटे। मने बताओ, ई हमार बियाह रहा, बरतिया लेके आए रही नी, और दादा हमरे गन्नवा बेचे रहे, पैसा नाई आ रहा, कहीं जब तक मोटरसाइकिलिया नाई मिली ना, तब तक बियाह नाई करब, बरतिया वापस लेके चला जाब। बताओ, ये मेर का लीला दिखावत रही। अरे का भे अम्मा, का भे, काहे हमें कच्ची लगोहार मचाए बाटे सब जने? अरे एक्को मिनट में घर में शांति से ना रहाई देबो कि नाई रहाई देबो? अरे अब का बताई तुमसे भैया, हम का कही, बिटिया आवत बाटे घरा से अपने नैहरवा घूमे टहरे, तो यह हम मोटका सना कहन कुछ बनाए बनाए लियो, आई नीक नीक खाई तो थोड़े खुश हो जाई। सीधे कौन मेर बोलत ही कि हमरे दादा इतना कुल दहेज दे बाटे, तोहर नौकर बने खत्ती। मने बताओ, घर के बिटिया हुए, कहूँ साल खाड़ में एक दाई घूमे टहरे चली आवत ही, और उहो यह मेर के नाटक देखाई है ये लोगी, तो का सोची हो कि माई हमरे कौन मेर के बियाह शादी कइके लेके चली आए बाटी, ना एको पैसा कहीं इज्जत है, ना एको पैसा कहीं आपन समझ बाय। करे मोटकी, ई तोर कौन आदत हो रे? शादी बियाह कइके लेके आए बाटी तो का हमार मेहरारू होस्ता? जौने कहा बहुत ना कर, नहीं तो अब्बा हमार दिमकवा खराब होइगा ना, तो फिर जान जावही लागे, ना तो घर के रहबे ना घाट के रहबे, तुरंते भेजब तोरे नैहरे तुमका हम। अरे तोरे सथवा शादी बियाह कइ लेन ना तो उहे तो हमार किस्मतिया फूट रहा। दादा हमरे पता नहीं कान का देखिन तोहरे अंदरवा कि जौन लायक तोहरे सथवा बांध दिन में भैंस खानी। जानी पायो है? नहीं तो बताई तो वही लागे हमहू, मर्द ना होते हमार तो। तो एक काम कर, एक टाइम के लिए ते भूल जा कि तोर मर्द होई हम, जान पाए, और तोका जौन करे के होता, कह लेता है। हमहू तो देखी ते काव कह पावत है। अरे नाई भैया नाई, नाई रहे दे मोटकी, हमें झगड़ा झंझट नाई चाही। केहू करे के देखे के देखावे के नाई बाटे। भाई पटीदार सब जने देखा थे तमाशा करता होई, मजा लेता है, वही नीक लागे बा तोरे सबके। नाई नाई अम्मा, एका समझाई बहुत जरूरी बाटे। एकर नाटक नौटंकी बहुत दिन से चलत बाटे। अरे दहेज दई के आही तो एकर का मतलब होत है कि खरीद थोड़ी लिहे बाटी हमरे सबका? जब तक इनका सबक नहीं सिखाइब ना, तब तक इनका ई ऐसे मेर चली। अरे ए जिज्जी, बहुत ज्यादा हवा में उड़त बाटे जेठ जी। तनी सा दिखाई देवा अपन वाले तो इनका कि तू चीज का हो। आओ, आओ, तू का चाहत बाटे? पाई जा कुछ चाटे भर का, तब ये लागे सुधाबो तू, वस नहीं। आओ, आओ तू। अरे आइत बा, आइत बा, तुमसे डराइत थोड़ी बाटे, बा मारब एक हाथ तुरंते भक दनी मुँह कई खून फेंक देबो। जाने रहो वही लागे, नहीं चुप्पे चाप जाए घरा महिया कुछ बनाए ना डारो। तू खून फेंकवइबो हमरे मुँह से ना, रुका, रुका, तू वही लागे टांग के ना बानर बनाई दिहन, तो वही लागे नाव नहीं हमार मोटका। आओ तो तू, अब बताओ, अब बताओ तुम्हें का चाही? इहे चाहत रहो ना, पाई गो चाटे भर का, अब सोच रहबो। चुप्पे चाप मार के माई धिया मिलके जौन बनावे के हो तौन बनाओ, हमसे ना कुछ कहे हो, एका जाने रहो। अरे बाप रे बाप, ई मोटकी, ई मोटकी हमें मार डारी, छोड़ दे, छोड़ दे हमें, छोड़ दे, अब कुछ नहीं कहा, तौन जरा कहा तौन करता है। अरे ए मोटकी, छोड़ दे, छोड़ दे हमरे बेटउआ का, कहूँ पटक देबे तो बेटउआ हमार परलोक सुधार लेई। खाए खाए मोटान बाटी, चर्बियान बाटी एकदम से भैंस जैसी, छोड़ दे। अरे नाई जिज्जी, छोड़ियो ना, इतना आसानी से छोड़ियो ना। अरे बहुत हवा मुड़त रहे, बहुत बोलत रहे, हई कइ लेब, ऊ कइ लेब, ई कइ देब, ऊ कइ देब। अब करे, अब करे, कुल है करिया ई निकरिया का? ए ललकी, रहा दे, छोड़ दे इतवा, मर्द हुआ कहूँ होई गया कुछ ठा उठाई, तो हम हई के भोगे के पड़ी। छोड़ दी, रहा दे। तो भैया बाबू बहनी, वीडियो आप लोग को कैसा लगा कमेंट करके बतावा जाओ। चैनल का सब्सक्राइब करे ना भूला जाए। साइड में जो बेल आइकन घंटी हुई, वहू का प्रेस कर दे जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।